खनवा त बड़ा नीक बना है छोटका, हम्मा यकीन ही नाहीं होत एतना नीक खाना तू बनाई लियबू। काहे नाहीं तुम्हें यकीन होती है, आय बीरेंद्र जी? मने खाली तोहर भौजाई लोग खाना बनाई सकती हैं, हम ना बनाई सकी थी? माने कि हमार दीदी पढ़ाई लिखाई में ध्यान लगाई खाना ना बनाई पावती हैं, लेकिन हमरे आवती है, आवती। हाँ, तो देखी लिहन तोहर टैलेंट आज। तू टैलेंट देखो, देखो हमार टैलेंट। हे, अउरी नाहीं त का, एतना नीक दाल बनाई हम कि जैसे घी लागत है, घी डारा बाटे दलिया मा, एतना नीक लागत है। रोटिया त जैसे मक्खन घतन नरम नरम बाटे, अइसन लागत है। एतना नीक खाना हम खाए ना रहेन आज से पहिले। अरे रहाई दे, रहाई, अब एतना ना तारीफी के पुल बांध दियो, जेतना तू बांधती जाते बाटे। हे बीरेंद्र जी, खाना हम बनाए हैं, तबे तू तारीफी करत हो, ना बनाए होते तो कैसे करते हो? ए छोटकना, एतना नीक तू खाब बनाई हो, गिफ्ट दियब त तुहें बनत ही बाटे। बोला, बोला, तुहें का चाही? हम्मा कुछ नाहीं चाही हो बीरेंद्र जी, बस एतना हम चाहित है, हम भगवान से इहे विनती करित है, प्रार्थना करित है कि हमन के जोड़ी अमर रहे, अमर। हे बहिनी लोग, भैया लोग, आप सबके पता बाटे, ई के बनाए है खबवा? खबवा त बनाई है मोटका भौजी। हाँ, नहीं, उनके केतना नीक घर में के खाना नाहीं बनाए पावत ही, हमहू खाए हैं। लेकिन अपने मर्दे से झूठ बोले में जात का है? मने अपने मर्दे से जब हम झूठ बोलेन कि खाना हम बनाएन, तो मर्दा के नजरिया में हम महान होई जाबे कि नाहीं बहिनी? हे छोटका, छोटका हो, कहाँ बतियाती हो हरियन ददई? हे छोटका, हमार बात सुनो। ए बीरेंद्र जी, तोहार भैवा गिरधारी कौन मेर के दिखाते हैं हो? काहे? हमार भैवा कौन मेर का दिखात है? ओसे तुहे का लेना देना, हम हैंडसम दिखित है ना? काहे नहीं लेना देना बाटे? जौनी मेर का तुमसे बतुआत रही ना, माता जरा वरा जरी गरा जरी, खुनवा उनवा पाकी गरा, खौली गए रहा। अब का बताई, बहुत ही अपने आप के संभारे हैं यानी हम। हमार जरा तो यह कहती रहा कि आपके हाथों से मोबाइलिया छोड़ ली, अब फोना मन हम चार गारी दई दी, लेकिन बड़ा दूर तक सोचनी। अब वन्हा गारी देबा तो जौन ललका जनी है, वह तो हमहू गरियबो करी है, मरबो करी है। तोहरे घर में ना बीरेंद्र जी, फूक फूक का कदम रखे के परत है, फूक फूक के। पता नहीं कहूँ कीड़ा मकोड़ा चढ़ी जाए, गोड़े पर काट लिया, कहूँ चूटा काट लिया, यही के नाते। हे छोटका, छोटका हो, जब मनई के बियाह हुआ त अपने ससुरारी जाते हैं ना, त उनका संगरी ऐसा हुआ थी बाटे, नई नवेली दुलहिन जे रहती है। लेकिन बीरेंद्र जी, हमरा संगरी त इंसाफ ही ना होती है। हमरा संगरी कुल ओर से नाइंसाफी होती है, नाइंसाफी। एक ठो हमरे सास है, वो तो बिल्कुल हमार वाली ना करती। नंद कुछ दिन हमार वाली किहे रही, ओके बाद भौजाई वाली करती है। आ बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी, भौजी लोग जवनी है, वनहु लोग अपने मनी का, आ तोहार बाप है, उनका तो वह तीना पतोहिया, वह तीना पतोहिया बिलगाती है। सिर्फ तू ही समझत हो बीरेंद्र जी, हमनी का तू ही। आ तू संगरी छोड़ देबा हमनी के ना, त जानती ना हमरा त बह बिलाई जाबै दादा, बह बिलाई जाबै। जाने से ज्यादा माने ले हमके, गुने अब कितना बखानी हो। हाँ, जान से ज्यादा माने ले हमके, गुने अब कितना बखानी हो। लाखों करोड़ों में एक हमर पियवा, लाखों करोड़ों में एक हमर पियवा, किस्मत से पौले बानी हो। लाखों करोड़ों में एक हमर पियवा, किस्मत से पौले बानी हो। हाँ, लाखों करोड़ों में एक हमर सजनी, किस्मत से पवले बानी हो। लाखों करोड़ों में एक निठल्ला बेटवा, हम बुरे भाग से पवले बानी हो। जेकर अपने आप के ख्याल नाही, वह रखे हैं तीन तीन नानी हो। लाखों करोड़ों में एक निठल्ला बेटवा, मने बुरे किस्मत से पवले बानी हो। अम्मा? मने तोका अबहिन याद बाटे कि हम तोर अम्मा होई ना? का भा बीरेंद्र जी? अरे, हमारे अम्मा आई हैं, तोरे पीछवा ठाढ़ी हैं। अरे, अपने अम्मा के बात ही ना करा बीरेंद्र जी। आज तक हम बड़ी बूढ़ी देखेन, लेकिन तोहरे अम्मा कितना खतरनाक बूढ़ी हम ना देखेन दादा। सास कम सासत ढेरी हई। अच्छा, तो चलो, कम से कम तुम्हें एहसास तब है हम सासी ना सासत हुई। हे बहिनी, अबहिन एहसास ही भा बाटे। तुहैं हम ना असली में सासत बन के तोहारे हम देखा। खइबा, काहे घबराती हौ? हे, मेहरारू का पलूस बन्हा बाटे, मेहरारू का तलवा चाटत है दही जुरू के पूत। हम यका अपन पतोह ना मानेन। अउरी हाँ, चुपाई मारि के ना जाइके अपन काम काज करब। खेत मा पानी चलावत ही मनई। आ देखो, हमारी बेटवा दिन भर लाग पड़ा रहती है बनवरिया। धान एतना कटा दाई गए, लेकिन तू खेत किनारे नाई गए। हमार बुढ़वा, हमार बेटवा, दोनों समारे रहती है कुल। आ तू मेहरारू लाला उजागिर के हो, बैठा बैठा खइबो, आय? ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के। सासू मम्मी जी। आ चुप, मम्मी हुई तोर हमार दुश्मन, हम तोर मम्मी ना होई। मम्मी जब बोलबे तब तोर जबान ही चलिए जानी जाए। दुइ दू नानी के लइके आ हो बम्बई से, हमारे बात सुनौ तो, बैठा बैठा खाबो, नानी के बैठा बैठा खवाइबो, हैं? हमार मोटकी पतोहिया बनाए के रख दिए, आ तोहरे लोग लग ढकुअल लियो। लेकिन अम्मा, खनवा तो छोटकी बनाए ही ना। करे दुश्मनवा, ते खनवा बनाए है रे? नहीं सासू अम्मा, ई तो बड़का भौजी बनाई है। लेकिन छोटका, तू तो कहियो हम बनाए हयन। हमें तोहार अटेंशन पावे की रहा, हे बीरेंद्र जी, लेकिन खबवा हम ना बनाए हयन। वाह, वाह, छोटका, तू हमसे झूठ बोली। तन्हरा कुल झूठा है। अब बैठा बैठा खा के ना मिली। या छोटका मटका, हमार बात सुनाओ। हैया बाल्टी उठावो, आ जाए के दूध दुहाओ। जानियो, हम नाई रहन घरे, हमार पतोहिया काम काज करती है, गेहूं में पानी चलती है। तू खाद खेते तक ना पहुँचावे लायक हो, आ? पाइप ना खेते तक पहुँचावे लायक हो, बैठा बैठा खाबो और गदुराबो दही जुरू कई पूत। गरियाव ना अम्मा, गरियाव ना। चला छोटका, चला दूध दुहाओ हो। हमरे नाई आवत, लेकिन बीरेंद्र जी, तू हो भला भा, बम्बई में हम दूध थोड़ी ना दुहती रहे। चुपाई मार के चला, दुहे का नाटक करत चाहे, नहीं तो हमार अम्मा आज तुहको बखनी है, हम्मै तो बखनबे करी है। लावा सासू अम्मा बाल्टिया, लेकिन हमरे दुहे नाई आवत। बहाना नाई हम सुने खातिर तोहे यहाँ बुलाए बाटन। जाए का दूध दुहाओ, आ जो नाई दुहीबू ना, तो जानी जाई, जानी तोहर हम लई लेबै परान। जा छोटका, जाओ, जाओ, अगर अपने पराने का रक्षा करे चाहत हुआ तो जाओ। आवा वही खड़े खड़े तकबू ठाढ़े ठाढ़े। हाँ, लई आई आरती थरिया वरिया परछली। हाँ? कि डलवा में गोड़ डारत अइबू घरिया तक का। आई थी है सासू अम्मा, आई थी है। बियाह ना भा बाटे हमारी, हमारी तो जिंदगी बर्बाद होई गा है, जिंदगी। यही का तो कहत हैं बहिनी लोग, भैया लोग, जिंदगी झंड है फिर भी घमंड है। अत्याचार होती है हमरे पे, अत्याचार। जवन ना कबो किहन हो, आज करे के परत है यार। का बताई, ना कब किहन हम बीरेंद्र जी से प्यार। का बोले रे? का बोले? फिर से बोल तो। कुछ नहीं सासू अम्मा, कुछ नहीं। मने हम बोला भी का? ए हमारे सासू अम्मा, हम यह कहत ही रहे कि बड़ा नीक लागत है दूध दुहब। केतना मजा आवत है सासू अम्मा, रोज सुबेरे हमही दुहब दूध। हाँ, ठीक बाटे। अब कहि दिहे है ना, त रोज सबेरे तहीं दुहिबे। आ दुई बाल्टी दूध दुहिबे, दुई बाल्टी। उ बाल्टिया भरी जाए, फिर इहो बाल्टिया भरी। का बात करत है सासू अम्मा? भैंसिया जितना दूधवा दी, उतने तो हम भरबे। दुई बाल्टी का हम पैदा कइ देबै का? हाँ? का जरूरत रहा सासू अम्मा इनसे दूध दुहावे के? हम दुहि नहीं लेते। या पतोहिया, खाए सबके बराबर, काम करे यकी ना, ऐसन तो होई नहीं सकती। बिना काम काज के ना हम एक अनाज ना केहू खाई देबै। घरा का मुखिया हम होई, तो जितना हम कहब उतने भर घर में होई। तो ज्यादा किया करही जाती बाटे, तू से सब डराती है सासू अम्मा, सब पिल्ला पिल्ला बित्ता बित्ता भर के आदमी डराती है, मनई डराती है तुमसे। आई लियो, बित्ता भरे का मनई हुए लागे हैं। देखो, तोहरे यहाँ घटिया जोक पे ना हम हंसे वाली इंसानी ना होई, अब फंसे वाली त बिल्कुल ही ना। हे छोटका बड़का, चाहे जे हुआ तू, संभरी के, काहे कि हमारे भैंसिया ना पचलत्ती मारती है, पचलत्ती। तोहरे लगन के मारत होई दीदी, भैंसिया हम्मा पहचानती है, हम्मा ही ना मारी। ये हमारे भौजी, सासू अम्मा एकरे मुँह से भौजी, भौजी सुनत सुनत ना हमार दिमाग पक गया बाटे। हाँ तो यह लठिया लिहा बाटन हथवा में, मारे चाहत हो तो लइ ला लठिया, मार दे दुई लाठी, फूट उठी जा भूभुन उभुन। का चाहत है रे पतोहिया, चाहत है मारे या का? हाँ? उ का है ना सासू अम्मा, मार धार हम्मा नाई करे के है, काहे कि जितना हम मारब नाई, सब हम्मा बोली है। आ जब भैंसिया मारी सासू अम्मा, तो भैंसिया तो अनबोलता जानवर हुए, उ बोली थोड़ी ना कि हम गलती की है नी। एक लत्ती जब मार देती सासू अम्मा, तब मजा आई जाता है। टेंशन ना ले रे पतोहिया, टेंशन ना ले, मारी जरूरे मारी भैंसिया। पछ, पछ, जुई, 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 पछ, पछ, हट रे, हट रे। वाह सासू अम्मा वाह, भैंसिया तोहार जबानी समझत है नाई सासू अम्मा। और नाई त का, हमार भैंस जवान हुआ। क्या है? हाय क्या यहाँ है? हमें बचावा, बचावा हमें। अरे हम मरे ना चाहित, ना चाहित हम मरे। क्या है? सासू अम्मा बचावा हमें, बचावा सासू अम्मा। का होइगा छोटका? हे छोटका, का होइगा तुहां? बचावा, या बीरेंद्र जी, हमें बचावा। का बताई बीरेंद्र जी, काट दिहा बाटी भैंसिया हमार। हे बीरेंद्र जी, ठाढ़े ठाढ़े हे नाहीं ताओ। ये अम्मा, भैंसिया में प्रॉब्लम तो हइया बाटे। अम्मा रे, देखत नाहीं है, देखत नाहीं है, कस दबाई है भैंसिया। तोरे कहे हटि जाई भैंसिया अम्मा, हटाई दे, हटाई दे ना, बेचारी मरी जाई। हाय, हाय, हाय। का बताई ददई, का बताई, दया आवत है बेचारी के ऊपर। हट, हट, जी, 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 हट, हट, हट रे, हट, ए भैंसिया, हट जा रे, हे धन्नो। रहाई दे भौजी, रहाई दे। अब रहाई दे सिंपत्ति देखावे का। भौजाई हाव, तू कम में नाई हाव, तू चाहती रही कि हमार मेहरारू दबाई जाए। ये लतखोरी का दादा, केहू के चाहे ना चाहे ना, हमार भैंसिया नाई दबाई सी है, हमार भैंसिया ना काड़ी सी है तो काड़ी सी है, ये में कौन बड़ी बात है हो? मने भैंस हुए, चौवा चांगर हुए, न बोलता जानवर हुए, जब ओका नाई सही से मरबो, मरबो गरियइबो, त कड़बे करी ना, परछी त नाई आरती थरिया लइके। मारे कहती हो सासू अम्मा, हम त एका उंगरी ना छुआएन, खाली दूध दुहे हएन, दूध। उ का है ना बहिनी, हमरा भैंसिया खाली हमार सासू अम्मा छुअती हैं, उ भैंसिया हमरा सासू अम्मा के मोहाती है, जवन कहती है तवन करती है। त मतलब कि अम्मा, ते वका कड़ुआए है ना? हटा, हटा जल्दी से अपने भैंसा क हटा, नहीं जानती नाहीं है, तोरा भैंसा के हम बेच दिया बाए। हमरिया भैंसिया के बेच दी है, जा शीशा लइ लिया, अब आपन मुँह ताका, तोहरे बापे केतना औकाती नाहीं है कि हमरे भैंसिया के बेच दिए। त तू कौने खेत के मुरई हो बेटा? हमार भैंस हमारी, गंगाराम के बिटिया के भैंस हुए, स्वयं गंगाराम ही आई जइहैं, तब हमरे भैंसिया के बेच ना पइहैं, जानियो? हम तो जान गए सासू अम्मा, लेकिन अपने बेटवा के बताई दिया। जाने रे, हे कंतूतुर के दादा, जाने। ये अम्मा, अम्मा हो ऐसा काहे करती हो? उहो तो केहू के बिटिया होए। ये अम्मा, अपने बिटिया मुसीबतवा आवत है तो तोहार सीनवा फाटी जाती है। अम्मा हो, तोहार करेजवा निकरी जाती है, तब ओकरे ऊपर हाँ इतना अत्याचार काहे? ये बेटा, पता है काहे? नाही, जरूरत ही नहीं बाटे बतावे के। बेटवा हो, तुहे बताइब ना बताइब बराबर बाटे, समझाइब ना समझाइब। कहा नहीं बाटे, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए, उहे वाली बाय। चल रे पतोहिया। ए धन्ना, धन्ना हो, हटी जाओ। चल, चल, धन्ना हटे या ना हटे, हमरे यहाँ से चल। हमरे जाइत है, धन्नो का गोबर परा बाटे दिखिया पे। दोनों बहिन लइ जाए के ना घूरे पर फेंकी आयो, फेंकी। नहीं दोनों जनी के यहाँ दिया भाई जानी जाए आओ। दादा, दादा, यतना जुल्म, यतना अत्याचार, या धन्ना, धन्ना हो, हटा बेचारी के ऊपर से, हटा हो। अरे दादा, दादा, अरे दादा। ना रोवाओ, ना रोवा है छोटका ना, ना रोवाओ। अगर हमरे घर मा रहे के है तो मुसीबत सहे के परी। हमार भौजाई लोग पहिले बड़ी मुसीबत सही है। तुहें तो खाली भैंसिया काड़े ही, हमरे भौजाई लोगन के इतना मुसीबत पड़ा है ऊपरा कि का बताई। तब आई त आज रानी महारानी घतनी रहत यहाँ गोड़ फैलाए फैलाए। मेहनत करव, मेहनत करत ही जा, फल दिया वाला ऊपर वाला है। अरे बिरंदर जी, ऐसन फल का का फायदा, जेका खाए खरती हम जिंदा ही ना बची दादा। हे मंथरा, मंथरा हो, ओ महारानी मंदोदरी, महारानी मंदोदरी, तुमका हम काव कहे रहन करिया का? मंथरा, ओ मंथरा, कहाँ है हो? बिरंदरवा, अरे बिरंदरवा, तोर माई लोग कहाँ ही रे? नानी लोगन के अपने भेज जल्दी से। आग लागे जा, हम कब्बे से हेरित है, मिलती नाही हम माई। हम कहिया रहन, दूध दुहे के बाद ही जाए गोबर फेंकी आया फेंकी। यह देखा यह बहिनी, मने अपने घर में हम रहाई दीती बाटे, उहे तोहरे लोगन के लिए बहुत ही है, बहुत ही। नहीं तो अगर कठोर दिल का हुआ तेनी ना, तब बलि के बइलाई दिया हुआ तेनी, चाहे भीख मांग के खाते हो और चाहे कमा के खाते हो, हमें कौनो चिंता ना रहती। हमरे तीन ना चार बेटवे हैं। हे मनहूसियत फैलावे वाली, ये कहाँ है हो मनहूसियत के नानी? ये चटवरिन, चटवरिन हो, कहाँ है हो? संझा में आई जाओ। अगर हमारी बात मनबू तो यह घर में इज्जत पाइबू, नहीं तो बेइज्जती के अलावा इज्जत तो मिली ना तोहरे लोगनी का। ई घर द्वार हमारी ना, हमरे पतोहिया निका हुए, तो यह घर में रहे के बाटे तो ऑर्डर फॉलो करे के पड़ी, फॉलो। काहे शोर मचावती हव अम्मा? क्या बोलिस? क्या बोलिस? तनिक बतावा त, क्या बोलिस? ये दादा, बड़ा मीठ बात बोले हव, काहे शोर मचावती हव अम्मा? आय? कंतूतुर का नाती, ये हरिया ना आवा, आवा मार दी थार भुगुन फूटी जाए। पता नहीं तो क्या करब गा बाटे, ना हमरे गा बाटे, ना बापे गा बाटे, ना को भाई बहिन पे गा बाटे हो। एकदम अलग है, अलग हमरे घर वाले ने से। कहाँ है वो? कहाँ है वो? आई जा तो हमरे अगवा, तब देखा कूट दिया था निक का। कहाँ है वो? हे अम्मा, तोरे पिछवा बाटेन। हे, यह बाटेन अम्मा। अच्छा, तो यह है घर घुसनु, यह हमार बेटवा, लुखा लफंगा, नालायक। अब का अम्मा, साँझ होइगा बाटे, का त गारी का बौछार करत है? बौछारी ना हम करित बेटवा, हम बारिश करित बाटे, बारिश डायरेक्ट। अब चाहत हव अगर गारी का बौछारी ना सुनी, त डंडा के अब बारिश, अब सहे का परी बेटा। सासू अम्मा, तू त कब हम अपन पतोह मनबै ना कि हो सासू अम्मा। का चाहती हम मरी जाई, जाए कहूँ मरी जाई सासू अम्मा। तोहे छुट्टी एहरियन से ओहरियन न हिलाई सकत। ई जौन मगरमच्छ वाला तोहार आसो नया नया डड़ियान बाटे ना, हमरे बिटियन का पुरानी आदत हुए, पुरानी। देखा हमार बात सुना सासू अम्मा, हमार कमरिया पिरात है, भैंसिया काढ़ दिहिस काढ़। तुहा तो खुद सोचे के चाही, हमार पतोहिया यह हालत में बिया। तो यह हालत में बाटे हमरे कारण। नहीं तब अपने कारण के बाटे यह हालत में। अम्मा हो, तू बहुत में हयू। हाँ, नहीं तब बड़की पतोहिया पतोहिया, छोटकी पतोहिया पतोहिया नहीं। ई कहाँ के इंसाफ हुए भाई? वाह बेटा वाह, आज तक हमसे हमारे बेटवे जबानी ना लड़ाइन, तू अपने नानी खाती हमसे जबानी लड़ावत हो। ये अम्मा, अम्मा हो, तोहार बेटवा यह नाते जबान नाई लड़ाइन तोहसे, तोहसे डरात ही नहीं। लेकिन हम कहे डराई? हमारी मेहरारू हाँ, खवाई जियाई ते हम हयन कि तू खवावत जियावती हौ? त एके मतलब ते हमसे डराबे न करबे? नाई डराब, कहे डराई? अब तुहैं यह बिलगाती है, एकर बहिनी बिलगाती है काम करावे, गोबर फेंकावे के। आय, चलो, चलो, हम तुहैं देखाई थी बाटे दखिनहिया, ललकनी का करती हैं, चलो। वनहरे कुछ करे, आग उगले आग वनहरिये, त तन्हन के सहन करे के परी, चाहे केतना वचिया तेज हुए। क्यों नाई सहन करी? ये अम्मा, तोहारी अत्याचार क्यों नाई सहन करी? बहुत तोहार सहन किहेन, अब ना करब हम। ना बोलो, हे बीरेंद्र जी, ना बोलो। चुप होइ जा छोटका, चुप होइ जा, अब हम नाई चुप हुए वाला बाटेनी। आज अम्मा के हम अपने बखानब, अच्छे से बखानब। तू हमें जनम दई दिहा हयू, त एके मतलब ई नाई बाटे कि तू हमरे जिंदगी पे कंट्रोल करबू। कंट्रोल होती बाटे है बीरेंद्र जी। हाँ, हाँ, उहे श्याम, श्याम, श्याम टू। वाह बेटा वाह, अगर तुहें हम जनमवा ना दिहे हुअतेन, त आज जौन दमकत है हमरे अगवा ठाढ़ होई के, दमक पउते, आय, पाल पोस के बड़ा ना किहे हुअतेन, तमने जौन गुर्रात है अगवा आई के, गुर्राए पउते। हाँ? आज तू ई एहसास हमें दिलाई दिहौ कि तू नालायक हौ, आ तुहसे हमें कौनो उम्मीद ना है। आ इहो एहसास तू हमें दिलायो कि तुहें पैदा कई के हम बहुत बड़ी गलती किहेन, खास कई के एक ठो जिंदगी, दुई ठो जिंदगी बर्बाद कई दिहन तोहरे कारण हम। हमरे पतोह के, हमरे नाती के जिंदगी त बर्बाद है तोहरे कारण। ए सासू अम्मा, टेंशन ना लिया, तोहरे पतोह के जिंदगी बर्बाद है बीरेंद्र के वजह से ना। चुप रे सनकी, चुप। तोका का पता रे, आ? का पता तोका? ते बीच में कूदत है, ऐसे जैसे ही लागत है, तोरा ही खाली कूदे आवती है। टांडव खेलत है, टांडव। ये हमारे बेटवा, आज तू हमें एहसास दिलाई दिहौ, दिलाई दिहौ एहसास कि तुहें पैदा कई के हम दुनिया के सबसे बड़ी गलतिया किहे हैं, यानी जौन मेर के तू गुर्राए के हमसे बोले हो ना, बतुआन हो ना, हमार दिला चकनाचूर होई गए, चकनाचूर। तोर दिला चकनाचूर होई गए? चल हम तोका देखाई थी बाटे, तोर पतोहिया सगलकिन का करती हैं, चल। नहीं छोड़े रे हमका, नहीं छोड़े। छोड़ब नाई तोका अम्मा, छोड़ब नाई। आज तोका देखाई देब सच्चाई का हुए। तोर पतोहिया करत ही त का करत ही। खाली छोटके बड़के के माथा पे नाई महा बाटे कि वनहरे ही कुल कमवा करिहैं, करिहैं तोर पतोहिया कमवा, जने सगलकी मानत है। चल देखाई का करत ही, चल। चाहे तू हमें पतोहिया देखावा, चाहे बेटउआ देखावा, आज हमें यह एहसास तो होई गा बाटे कि तुहें पैदा कई के दुनिया में जितना गलतियां हुआ था, वसे बड़ी गलती हम किहे हैं यार। मारे, मार, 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 ये दखिनाही मार, और कस के मार, ये दखिनाही हमें बचाई ले, बचाई ले दखिनाही हमें। ये ललका जीजी, अगर तुम्हें बचावे जाबे ना, तो रहिया में एक ठो मनई बैठा बैठा हमें मार दी ललका जीजी। अच्छा, मतलब गद्दारी, तू हमसे गद्दारी करबू? नहीं ललका जीजी, गद्दारी नहीं करब हम तुमसे, लेकिन कही कि अगर हम बचावे जाबे, तो मनईवा हमें मार दी। बड़ा मजा आवती है। अबहिन हम कुल इनका मारी थे, लेकिन हम मर जाबे तो का हुई? नहीं छोड़े रे हमार हथवा सुसवा, नहीं छोड़े रे। हथवा तुअरे ना छोड़बे अम्मा, ते देख तोर पतोहिया करती का वहीं देख। हे वीरेंद्र भैया, खेलबो फ्री फायर? देख अम्मा देख, तीन के तीनों मोबाइल में गेम खेलती हैं गेम। ई तीनों तोर पतोह हुए, जवन काम करे लागती हैं तीनों जुटिकै करती हैं जुटिकै। एनरे नहीं गोबर फेंके लायक ही हैं। हम्मा अम्मा ना कहो, हम्मा अम्मा ना कहो, हमार पतोहिया हुए, चाहे गेम खेले चाहे सीरियल देखे, वन्हनी का मर्जी रे, रोज वन्हरही त कमावा करती हैं, का तोर बुढ़िया या कई का जाती है? या सासू अम्मा, बुढ़िया के ना बीच में लावा, हमरा अम्मा इनका बुढ़िया भाई। हे भौजी, भौजी हाओ, ये, तुहे नहीं कुछ बिलगात करे धरे के हो, हैं? अपना बड़ी बड़कवा हो घर में, जब तू मोबाइल लइका बैठी रहबू, त कुल मिले मोबाइल त चलाई, हाँ? का भैया वीरेंद्र, खेलबो फ्री फायर? गजब बेइज्जती है, मने टर्र टर्र हम चिल्लाइत है, इनके लोगन का फ्री फायर का पड़ा है, फ्री फायर का। आगी लगे जाए ऐसन गेम में कह दादा। ए, आग काहे लगे जाए रे? हमार पतोहिया जौन चीज पसंद करिया, वका आग काहे लगे? नहीं सासू अम्मा, पसंद नहीं बाटे, लेकिन ललका दखिनहा खेलत रही, त हमहू खेले लागे। वैसे भी यही से तोहरे लोग छुट्टी लेला बैठी हो ना, हमरे मेहरारून के माथा पे महे बाटी उकुल करे। ये भैया, करें चाहे ना करें, हमें का करे की है? फिकरिया तो हमारी सासू अम्मा कुल लेती ही। त चंपा बसंतिया कहि द गोबरा फेंकी आवे। वनहु लोग फ्री फायर खेलती हैं, जा पूछ ले, बहरवा खटिया बैठी हैं। ये भैया वीरेंद्र, खेलबा फ्री फायर? हे भौजी, काम न धंधा, आय? का करती हम बैठ के? हमारी मेहरारू गोबर फेंका, गोबर। हे वीरेंद्र जी, रहाई दिया। गोबर हम लई लिहन, वीरेंद्र जी लई लिहन। अब फेंके दिया बा भला भाई। अरे हमार दादा हो दादा, कठरवा में तो रख लिया होती, नाई झबियावा में रख लिया होती, टोकरिया में, हाँ? खाची में भर के गोबर मनई फेंकती है, कैसा मूड़े पर रख लिया तो मूड़े पे। यही जाड़ मा बना आया, मजा आई तू, हाँ। ई काव किहू है छोटका, काव किहू है तू? काव कइली ही तोहार छोटका? अरे हमार दादा हो दादा, ऐसन लीला तो पहली बार देखी थी है बपई। का करी, पहिले कहिया नहीं फेंके रहन, हम लाग ऐसे छतवा उठावे के बाटा गइया के, भैंसिया के, आ लई जाके फेंके के, हाँ? ई की नाते कठरा वठरा नाई लिहन वीरेंद्र जी। देखे अम्मा, यही की नाते कहत रहन न, उ सुखवा मनई के काहे ई कुल करे कहती हौ। ये न रे ढमलियानी है ढेला घतन, एन्हन से कहि देती तो कुछ होए थोड़ी ना जाता। वाह, गजब कई लीला बाटे, तहरव लीला अपरंपारी बाटे दादा। ए हमारी सासू मम्मी जी, अब ना बोलव ज्यादा। ये मा हमारी का गलती है, काहे है हमारे अपरंपारी लीला? हमें तो ऐसा नहीं लागत है तोहरे लोग ना, ना घर का रहबू आ ना घाट का। जहिया हमरे घरा से हमरे बैलाई दिहन, तहिया तोहरे लोगन का हुई त हुई काव। काहे? लेकिन काहे बैलाइबू तू हम अपने घरा से? ये दीदी, ई जतना घर तोहार वतना हमरा हुए। बियाह के आए हैं, थनहप चली जाबा, कटुआई देबा तोहरे लोगन का पिछवाड़ा मरुआए मरुआए। हमन का जेली पठाइबो? जा बोलावा, जा बोलावा, देखी थी के जेली में हमन का लइके जाई। बढ़िया बाटू बना हमारे माई। हे बहिनी, बहिनी हो, जतना नाई बोली तू वतना कपारी चढ़त ना जावा करौ। तोहरे दूनो बहिनी एक जैसे बाटी, त तू ही तो कहत रही घर से बैलाई दिया भाई। मने काहे घर से बैलाइबू? का हमरे बीरंदर के बिहल मेहरारू ना होई का? नाई हुआ, नाई हुआ, जान कहि दिहन तौन पत्थर का लकीर होई गए। आज नहीं त बिहान हमरे घर से तोहरे लोगन के जाए के है। नीके नीके चली जाबू त सही सलामत रही हाथ गोड़। अगर जे हमरा जबरदस्ती निकाले नी, त हथवा गोड़े टूटी, प्लस मुड़वा फूटी, आ थुथुनवा त फूटबई करी ना। बीरेंद्र जी, बोलत हो काहे ना बीरेंद्र जी? तोहार भौजी बैठा बैठा खपरा पे हमारी इज्जत उतारत है, धजिया बनावत है इज्जत का। अब अम्मा हम बोली का, प्लस तोहरे अकिल नाई है, मने कउनो मनई बिना कठरा का, बिना झबिया का, बिना खाची का गोबर झउआ उआ में रखी जाती बाटे कि मूड़े पे। हे हमारे छोटका, छोटका हो, तोहरे तनिक भर बाटे दिमाग कम। चलो, चलो हमरे संगरी चलो, एका झउआ में रख लियो, फिर लइके चलो, ठीक ही है? हम बताई देबा कहाँ फेंके का है। पूरा गोबर उठाई लिहा, यक्का दाना जब बचा त जानी जाया जा। मौजी, मौजी है रे पतोहिया, तोहनी का मौजी, मौजी। का मौजी है सासू अम्मा? मने ओकरे अकिल ना है गोबर उठावे के अम्मा मौजी का। मने सासू अम्मा देखी हो का कहि के गई है। ये बहिनी कहे त हम उस दिस गिरधरिया। अरे भले भाई, एकर नउवे भुलाई गए बीरेंद्रवा। कहती है, "तू कौनी मेर का महतारी हुआ, जनम दई दियो त यसवा से।" बहिनी हो, हमार त दिल टूटी गई दी। टेंशन ना लिया सासू अम्मा, तोहार दिल टूटा बाटे, हम उनके थूथुन फोड़ दिया बाए। हेलो, हाँ अम्मा, गोड़ लागित है। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। और बतावा, तबियत पानी ठीक है ना हीरा? हाँ अम्मा, तबियत पानी त ठीक ही है तोहरे हीरा के। यहाँ बैठा रहन, कॉफी पियत ही रहन। का कहे, काफी पियत रहे? ई काफी का होत है बच्चा? अरे अम्मा, चहिया घतन रहा था, बस इतना ते जाने ले। अम्मा ये का बात है, काहे फोन लगाए है? बबलू भैया कहाँ है? ये हयन चाची जी, बैठा है, हमहू कॉफी पीती है। सुन लिहू महतारी, बबलू भैया तो यहीं बैठा है इन्हें। अब बताई दे अम्मा, का करे करती फोन लगाई हो? आय? देखा ले हाल, कौनो कमवा रही तब फोन लगाई सकी है का? आय? हमारे बेटवा हो, हम तोहरे लगे फोन ना लगाई सकी? अरे महतारी ठीक है, लगाई सकती हो, लगाए। का बात है, कौनो बात वात होई गा है का? ऊ, हाँ अम्मा, जानती नाई हो, बीरेंद्र भैया हमरे लगे फोन लगाए रहीन। कहत हिन महतारी के समझाई ला, भौजाई का बहिन का समझाई लिया। कौनो कांड वांड होई गा है का अम्मा घरा मा? कांड नाई बेटा, महाकांड होई गा बाटे घरा मा। तोहार बीरेंद्र भैया जानत है तीन तीन मेहरी रखी है, तीन तीन। हाँ अम्मा, हमहू सुने बाटे नी बतिया। हे अम्मा, जानती है का कहत रहीन भैया? कहत रहीन, अम्मा, अम्मा अपने पतोहियन का मन बड़काई दिया हईन, जौन नईकी मेहररुअन का लैले आए हईन, ललका भौजी खूब कूटी हैं, अच्छा खूब कूटी हैं। कहती रहिन मुँह से खून निकरि आवा वकरिए। अरे ओए बिखायलो, बहुत आगू बोलती हैं। यह जियरा कहती है ना बेटवा, पकड़ के चेचवन का दबाई दी, लेकिन ऐसन पाप हमसे ना होई, महतारी होई, महतारी। हाँ, ये हमारे बेटवा, अब का करी? अरे औलाद हुआ हमारे, न पकड़ पकड़ उनका लोगन का थोबड़ा हम रंग रंग दिया कहने। हाँ, वैसा कौनो बात ही नहीं, तोहरे लोग ना टेंशन बिल्कुल ले ना लियो, इनके लोगन का सामत आवे वाला बाटे। बेटा तू काम करो, आ तनिक बच के रह हमार बच्चा। ये बेटा, बेटा सुरेंद्र। हाँ अम्मा। कही थी है तीन तीन मेहरारू राखे बाटे, खर्चा पानी अगर तुमसे लगाई के बहकाए फुसलाई मांगी मांगी ना, तो 1 रुपया दिहाउ ना बेटा। नाही अम्मा, हमा पागल समझ लिया है यू, हैं? यहाँ हमरे एक्का मेहरारू नहीं, मन के तीन तीन मेहरारू है, तो उन्हें हम खर्चा दिया बाय? इतना फ्री फोकट के हमारे जांगर रखा है, कमाई थी है अपना खरती कि मन ना खरती। तीन मेहरारू लई आई हिन महतारी, तब ऐसा पाले के औकात हुआ के चाही कि नहीं, हैं? चार चार पियट पली हैं अपना लइका, लड़िका का लइका पाँच ही जने होइ गए, पाँच। यहाँ हम सिंगले बाटेनी, अबहिन ना हमरे लड़िका बच्चे, मेहररुए नहीं है तो लड़िका बच्चे कहाँ से होइ जइहैं? टेंशन ना लिया, टेंशन, तोहरा बियाह जल्दी कराइब, तोहर हाथ गोड़ पियर कई देबा जल्दी। नहीं, नहीं अम्मा, हमार मतलब आई नहीं रहा, गलत ना अम्मा समझे। नहीं बेटा, गलत काहे समझती है? हमरे घर मा लास्ट बियाह रही, तू हम गलत काहे समझब हमार हीरा? तोहार बियाह होई जाब, ओके बाद हम निश्चिंत होई जाब। फिर दुई कौरा हमार पतोह दीहैं त खाई लेब, नाई दीहैं तब परी रहब खटिया पे। ठीक है बेटा, रखित है फोन, अगर फिर से लगाई ना, कुछ कही तुमसे ना, तो कह दिया महतारी से बतवाई ले हमरे, हमरे लगे ना भाषण दियवाई का। ओके हमारे अम्मा। ठीक है बेटा, नीके नीके कराओ खाओ, रहो नीकी काए। ठीक है अम्मा, हम तो आपन ख्याल रख लेबै। यही ठंडी मा तुहूँ आपन ख्याल रख्यो, बाबूजी का बचा के रख्यो। पैसा ना होय स्वेटर उइटर खरीदे के, तो हम पैसा दई दी, दुई दू ठो स्वेटर लई लियो, तर के ऊपर पहिने रह्यो। तार बिजली से पतला हमार बलमा, तार बिजली से पतला, हाँ, तार बिजली से पतला हमार बलमा, तार बिजली से पतला हमार बलमा। मानो मानो ये सासू हमार कहना, बेटा कही के बिगाड़ियो हमार बलमा। हाँ, बेटा, बेटा कही के बिगाड़ियो हमार बलमा। तार बिजली से पतला हमार बलमा। ए जीजी, जानी तो ये बड़े जने पातरी हैं, त का करबू, आ? रुई ठूस देबू उनके देही में या भूसा भर देबू? बड़की जीजी हाउ, हम तो कही थी यही ठंडी मन चौन परास लाई के दई दियो खाए, औरी त और टानिक वानिक लई आवा, पियावा खवावा, खानगी करा, मोटाई जइहैं दादा। तब तुहैं ई गनवा नाई गावे के परी हमारी जीजी, तार बिजली से पतला हमार बलमा। ए हमार बहिनी, बहिनी दखिना, हाँ, तुहैं चाही का? पूरी चाही तुहैं, पूरी? ये हमारी जीजी, पूरी खाए खातिर तू कहाँ बनाई हो? देखे खातिर बनाई हो ना, उहे देखे आए हम देखा। का मजाक करती हो बड़की जीजी, तू मजा लियती हो अपने। अरे तो हमार महतारी, अगर हम थरिया लिहे हैं तो पुड़िया तरकारी आने आए हैं ना, तो आयो हमारी जीजी, नासमझ हुआ के देखावा करती हो खाली खाली। अच्छा हाँ हाँ, समझ गए, समझ गए, तू हमें नासमझ नहीं कह सकती हो, हम तुम्हारी जीजी हुई, जानो। बड़की जीजी, बड़की जीजी, तनिक हमहू के दे दे, हमहू खाबा। बड़की भौजाई, महका तई मेर कहता तरकरिया, पूरे घर में बियधे बाटे, जैसे तू अमृत बनावती हौ कुछ। हाँ? है ना बहिनी, बड़ा नीक महकती है तरकरिया, महकत हमहू के बाटे। बड़की जीजी से तभिनवे से कही थी, "दई दा बड़की जीजी, दई दा बड़की जीजी," लेकिन ये कहती है, "जब पूरा पुड़िया तैयार हो जाई तब दिया बाय।" हाँ, और नहीं त का, अबहीं ना सासू अम्मा खाए हैं, ना बाबूजी खाए हैं, त तोहरे लोग खाई लेबू पहिले, त खाना जुठारी ना उठी। ये हमार बड़की भौजी, क्या कहती है तुम्हें जुठारी जुठारी दिया? अरे पलटवा से निकारी निकारी पुड़िया दई दे, हाथ से ना छुआओ। आओ कछुरिया से निकारी निकार तरकरिया दई दे, हाथ से ना छुआओ। हाथ से छुईबू नहीं त बसियाई कैसे? और तो और जूठा कैसे होई हमार भौजी? अरे हमार दादा, दादा, कहाँ रही हो ज्ञानी बाबा? कहाँ रही तू अबहिन तक का? अबहिन यहाँ हम तुहे देखे बाटेन, यतना ज्ञान बाटे तोहरे लगा, ओतना केहू के लगे ना होई। भौजाई, मजाक ना करती तनी की रहती, हम ज्ञानी बाबा कहती हो, ज्ञानी बाबा। ना ना बहिनी, हम मजाक ही नहीं करी थी, मने हम भला तुमसे मजाक काहे करब? बताओ तनी के मजाक काहे करब? तुही कहती है पलटवा से पुड़िया निकाल होइगा है, एतना दिमाग होइगा बाटे कि का बताई। ए हमार बड़की जीजी, दिमाग के पहाड़ गाज उठा बाटे तोहरे घरा नहीं? हाँ, हमरे घरा वालन के एतना दिमाग है कि जवन कमवा नीक उ छोड़ के दखिनहा हो, बेकार का कमवा पहिले करते हैं, नहीं दखिनहा? हाँ जीजी, उ त हइया बाटे। अगर नीका काम मनई करे त घर बिलाए काहे, लेकिन ई नाही, नीक के बजाए बेकारे काम करब चुनत हैं, त चुने का करे के बाटे? कि अब डूबी त हम्मे थोड़ी ना लइके डूबी। हाँ भौजाई, सही कहियो, जेकर है राम रखैया, ओकर का बिगाड़ी कौनो कसैया, कि नहीं हमार भौजी? जेकरे लगे ना भौजाई, सच्चाई के बात बताई दिहे, सुनम, जेकरे लगे हम्मन के घतन नंद रही है ना, उ भाग्यशाली बाटे। ओकर सौतीन चाहे केहू भी आवे, ओकर रोंवो ना टेढ़ कर पाई, मने नंदियन के हुअते हुए। छोड़े अम्मा, छोड़, काहे कनवा पकड़े है अम्मा, छोड़। ए अम्मा, छोड़ रे अम्मा। चल दहिजरा का पूत, चल, छोड़े तोका हमार दुश्मन, चल हम तो ना छोड़े वाली है, यानी आज तोहे लतवन लाती ना काड़े ना, तो हम थार माई नहीं। चला तू, चला हमरे संगरिया। ये का करे कंधा लाई है सासू अम्मा? इनका थोबड़ा हम देख ली था तो हमरे खाना ना धसती खाना। अरे हम लइके आए हैं ये का ना, ताकि तोहरे लोगन से माफी मंगवाई, माफी। हे हमार ललका पतोहा, गुस्सा में ना ताकाओ। यंधा अगर मारे खोई तो मारी सकती हो, बड़ी भौजाई हो, छोटी नाई हो। नहीं सासू अम्मा, मार के हम अपन नाव न बद करे जाबे। हो देखा भौजैया दौरक मारती है। जानती है सासू अम्मा, ई जन तोहर बेटवा है ना, जय जने है तो राही पे है। ए अम्मा, लेकिन हम तो पहिले से बद हैं, यानी हमार दीदी हो, मने हमन के नौवा गाँव में खराब है, तो मार ली अम्मा, मार की तो कहि दे भैया का, हे नहीं तो तनी भतू तू मैं ना होई गाँव में और का होई? छोड़ दे रे अम्मा, छोड़ दे। एन्हरा कुल मिला दाना होय दाना और अच्छा अच्छा कहूँ के। एन्हरा कही है कि ना मारो बिरंदर के, नाई कही हाँ। अरे दादा, दादा, जैसा कि तू दूध का धुआवा है, नहीं? हाँ, देखती नहीं है जीजी, राक्षस कहूँ का, दाना तो तू हुआ। अगर मुँह से ज्यादा बद ना सुने को हुई ना, तो चुपाई जा, चुपाई। फालतू में बहस हम ना सुने चाहिती। आ तुहे देख लिया ने जुन के खाना तो होई गया हमारी। हाँ, खाब ना खाब बराबर। कौनी मेर का तू महतारी हो अम्मा? कौनी मेर का महतारी हो? यहाँ दुनिया का महतारी है, अपने पतोह के कम बेटवा के ढेर सुनती हैं, लेकिन तुहू एक ठो महतारी हो, जौन पतोहियन का ऐसन प्यार करती है जैसे सगी महतारी हो उन्हनी का। ये बेटा, पतोहियन घतन तू एक गुना होई जाबो ना, तब हम तुमसे प्यार करब, लेकिन पतोहियन के गुना का, उन्हन के बराबर के बरवा न बाटे। पतोहिया हमारी, हमरे गलती पर हम्मे डांटती हैं, और उन्हन के गलती पर हम उन्हन के डांटती है, चुपाई मार के सुन लेती हैं। लेकिन तू, तोहार बियाह शादी हम कराई दिए रहे का? हमरे दखिनही पतोहिया में कुछ लागा रहा का? आ? काटा लागा रहा करे दहिया में कि दुई दुई बियाह फिर से तू कई के आए है या? चुन चुन के, चुन चुन के पतोहा लइके आए हैं। ई रुकमती गंगाराम का बिटिया ना कम में नहीं है केहू से। तीन पतोहा लइके आए हैं हम, तीन पतोहा। गाँव अंदरवा के एक ठो अब निकाल दे हमरे पतोहिया के अंदरवा, त जानी सब इहे कहती रहती है मुनि राम के मेहरारू, तोहार पतोहा बड़ी नीकी है। ये अम्मा, हमारी बात सुनो, हम्मे जाए के बाटे छोटकी के लगा, कान का हमें उ बोलावती है। छोड़ देव अम्मा, छोड़ देव, हम यह पतोहियन के सामनवा मारती है, कनवा उखाड़ती है, अंदर कुछ ना बोलती, लेकिन अगर वन्हरे दोनों देख ली है तो तुमसे लड़ी जाई है, लड़। हे भैया, जे हमरे महतारी से लड़ी वनिका हम भूभुन फोरे दिया भाई, जानो, हमरे माई दादा से बड़ा, भौजाई से बड़ा क्यों ना बाटे यहाँ घर में, तू हूँ ना। कुली का कुली मिले, एकजुट भाई हैं, कुली का कुली मिले। जा छुअट के हम रहन, तही बसंत के जेकरे बात ही आवत है आज घरी, यहाँ हमरे अगवा मुँह न खोलती रही, सोचती रही भैया मार दी है, लेकिन आज ये नहो नीका नीका बोली बोलती है। बोले लियो, बोले लियो, जितना तोहरे लोगन के जेरा खा वतना बोले लियो। अबहीं तोहरे लोगन का है टाइम बोले का। काहे? बादी में तू हमन के मुँह पे टेप लगाई देबा का? का करे हमारे भैया, तीन तीन मेहरारू के जानत है, टेंशन लइके बैठा है बेचारा, झुराती जाती है, लकड़ी आई गया कदम बेचारा। या भैया, यहाँ केहू से एक मेहरारू ना संभरती, तू तीन तीन ठो संभरबा त इहे हालत होई ना। ये हमरे बनवारी भैया का देख ले, पता रे दूबरी के हैं ये। मतलब का हो बसंता, तोहार भैया हमरे वजह से दुबराने हैं? नाही भौजी, भैया हमारे वैसा बचपने से रही गए हैं, यही के नाते हम तुहरे पे इल्जाम ही ना धरबे। ए हमारे भौजी, जैसे हमारे भैया है नीकी का, वैसे तुहू है नीकी का। तोहरे दोनों जने का जोड़ी स्वर्ग में बनी के आ बाटे, मोटू पतलू की जोड़ी। तू कहाँ हँसत है? कहाँ हँसत है? देखत है हमरे हाथ में का बाटे? नाही तब अम्मा, नाही तब, हम कहाँ हँसती है? तोहरे लोगन के लागती है आँखी मा होइ गए बाटा मोतियाबिन। पहिले आँखी का इलाज करावो। हाँ बेटा, अब तू ही तो हम्मै कहबा, हमरे आँखी पर्दा परी ग बाटे। जौन तोहरे केतना मूर्ख लड़िका के हम जनम दिहे रहेन, यह जेरा कहती है ना, घर से और जाति से तोहरे लोगन के बेघर कई दी, बेघर। हे भौजाई, तू ना परेशान हो हमार छोटकी भौजी, अम्मा चाहे ना अपने घर में रखे, चाहे बेघर कई दे, बेदखल कई दे घर से। ए हमार भौजाई, जायजाति के जहाँ तक का बात ही रहा, उ कलुआ के मिले वाला बाटे, न कि भैया के। हम अपने बाबूजी से बात कई लिहन, कहती रहिन, जाबे तहसीलिया पे, अपने नाती के नामे लिखाई देबे ओकरे हिस्सा। ऐसन कैसे होइ सकती है? अबहिन हम जिंदा हयन हम, हैं? हम जिंदा हैं तो हमारी जायजाद हमारे बेटवा काहे ली? काहे? हमारी मन, जेका मन कही वका देबे, जे लायक ही रही। बेटा, तू तो नालायक के हव। चला, चला, तोहरा देही में हम भूसा भर दी, चला। दिमाग में तो पहिले से भूसा भरा बाटे। पतोहिया रे, हमरा पूरी तरकारी निकाल दिया, तोहन का संगरिया हमहू खाबे। छोड़ दे अम्मा, छोड़ दे अम्मा। अरे दादा रे दादा, मने जवान जुहान बेटवा के मरबे, जेकरे खुद बेटवा बाटे। जवान जुहान है तो एके मतलब ये गलती